क्या बेचने वाले? 50 वाला। रिचार्ज खत्म बाबा, गर्मी है, रिचार्ज कर दिए। गर्मी से। अजीत हवे कहाँ गए? अगर घरे? अच्छा, घरे में बाटे। बोलत कहना बाटे। पीछे, पीछे। सिलत हो का? लड़की वाली टोपी पहने हैं। लड़की वाली टोपी पहन के लड़की हो जाबो बस। हाँ, टोपिया कहाँ? खाली का बहुत। ये क्या है? इस टोपी क्या? एक अंदर में देखो पानी। लिप ग्लॉस है। लिप ग्लॉस, लिप। अब लाइट आई गई। पापा, लाइट आई गई। बिना फालतू के मोल। ए, गजब! दुइ जने टोपी के, दुइ जने बिना टोपी के। बात अनमोल रहे, लेकिन उनके टोपी लुकवाई है। अनमोल तो। चल, चल, चल। ए, चल, चल, चल। हाँ। अच्छा, जब मैं लगा दी। ऊदल ने कहा, बड़े भाई, आपको जाना है तो जा सकते हो, आपको जाना है तो जा सकते हैं। हम जब तलक अपना शिकार हासिल न कर ले, तब तक हम वापस महोबा नहीं जाएंगे। सही है। अब आल्हा लाचार होके महोबा नगर वापस चले आते हैं, तो हमारे कवि जी को लिखना पड़ा। वाह। अरे आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, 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 आल्हा वापस आए महोबा। अरे वारी ऊदल राज राजकुमार। अरे होई के घोड़े पे सवार, हियरै जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरै जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरै जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरै जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरै जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरै जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरै जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरै जंगल मा शिकार। अरे आखिर जब शिकार ना पाई। अरे वारी वारी अरे भाई माहिल के बगिया में आई गजबरिया ना, माहिल के बगिया में आई। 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 ए भैया, हाँ। उसी जंगल में ऊदल अकेला पड़ गए। हाँ, हाँ। और ऊदल सोच रहे हैं कि हमारे पिताजी हमका रोके हैं कि दक्षिण दिशा में शिकार खेले न जाया। हाँ, सही है। लेकिन आज ही हम दक्षिण ही दिशा में जाएंगे। वाह, वाह। और एक एक कारण हम पता लगाए रहा है। हाँ, हाँ। ऊदल बाबू जी दक्षिण दिशा में शिकार खेलने चले गए, हाँ। तो ऊदल पहुंच गए उरई। हाँ, हाँ। माहिल मामा के बगीचा में। हाँ। और जो माहिल मामा के बगीचा में ऊदल पहुंचत ही ना, हाँ, हाँ। एक सुंदर सा हिरन देख रहे हैं। इतना सुंदर हिरन था बाबूजी। जैसे आज हमरे मुन्नू लाल भैया एक भैंसा पाले हैं, आज ओके छोड़े के इंतजाम होत बा। वो भैंसा का राजा बनावा जाए आज। भैया जी, हाँ। आज वो 2 साल का पूरा होइगा। वाह। भैया हमरे बतावत रहे कि आज 2 साल का पूरा होइगा। तो ऐसे माहिल मामा एक ठी हिरन पाले रहे। वाह। और बाबूजी, इतना सुंदर हिरन था। हाँ, हाँ। जैसे भैया हमरे पड़ौना पाले हैं, बड़ा सुंदर पड़वा बा। तो बहिना लायक बांधा रहे। एकदम मनकत रहा। और का, और का? काहे खवाओ पियाओ पड़वा। हाँ, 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 हाँ। वैसे बाबूजी माहिल मामा के बगीचा में सुंदर सा हिरन घूम रहा था। हाँ। और क्या उसकी चालें थी। ओ हो हो। और क्या उसकी आंखें थी। जब ऊदल के नजर हिरना पे पड़त बा, हाँ, हाँ। तो हिरना के देख के ऊदल लालायित हो उठे। हाँ, सच्चाई। हाँ भैया। सही है। लेकिन कहना बा। कैसे? अरे माहिला रहे हिरन एक पाले। अरे इतनी सुंदर उसकी चालें, वह पे गई ऊदल मतवाले कई नजरिया ना, वह पे गई ऊदल मतवाले कई नजरिया ना, वह पे गई ऊदल मतवाले। नजरिया ना, वह पे गई ऊदल मतवाले। नजरिया ना, वह पे गई ऊदल मतवाले कई नजरिया ना, वह पे गई ऊदल मतवाले कई। नजरिया ना, वह पे गई ऊदल मतवाले। नजरिया ना, वह पे गई ऊदल मतवाले। और गोली एक उदय सिंह मारा। और धरती गिरा हिरन बेचारा, दौरे बगिया कई रखवारा, कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवारा, कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवा, गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवा, ए गोहरिया ना, ओ गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवारा, कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवारा, कई गोहरिया ना। और माली लाग गुहार लगावे। और ऊदल तब लागे लतियावे, ऊपरा चढ़ के तूर डारे, वही पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे, वही पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। ए भैया, हाँ। अब ऊदल हिरना पे गोली चला दिया। हाँ, हाँ। हिरन बेचारा तो धराशायी हो गया। तो बगीचा के जितना रखवार रहे, हाँ, हाँ। सब गुहार लगौते दौरे। हाँ। तो एक एक रखवार का बाबूजी ऊदल चढ़ के वही बगीचा मा हाँ, लतियाई देहन। सबके पल भई गाड़ता। हाँ, हाँ, हाँ। तो जौन माली रहा। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ भैया, उ कौनी खान गिरत परत माहिल मामा के दरबार को जात बा। और माहिल मामा से सारी कहानी बतावत बा। हाँ, हाँ। माली कहत बा, राजन, बगीचा में बड़ा गजब होइगा। हाँ, हाँ, हाँ। तो माहिल मामा कहेन, कौन सा गजब हो गया? हाँ, हाँ, कैसे गबज होइगा भाई? गबज नहीं, गजब हो गया। नहीं, गबज होइगा। तब देखा माली बता रहा है। कैसे? अरे माली गिरत परत चिल्लाता। हाय तुरत राजमहल को जाता, माहिल मामा से बतलाता है खबरिया ना। बैल मामा से बतलाता है। मामा से बतलाता, मामा से बतलाता। अरे महोबा से ऊदल है आए। अरे आपन हिरना मार गिराए, पनिहारिन के पोर डराए हैं गगरिया ना, पनिहारिन के पोर डराए। गगरिया ना, पनिहारिन के पोर डराए। गगरिया ना, पनिहारिन के पोर डराए। हेलो, राम तीरथ यादव, हरनटेनगंज की धरती से ये 100 रुपये सम्मान भैया को हार्दिक नमस्कार बा। भैया हमरे अपने सबकी बार के। हाँ, हाँ, बहुत दूर से है भाई। लेकिन देखा कहना के बा। कैसे? हाँ। यार देखा, माली बता रहा है कि राजन, महोबा से ऊदल आए हैं। हाँ। अपने हिरना को मार दिया। हाँ। और पनिहारिन के घड़ा भी फोड़ दिया। वाह भैया। पनिहारिन के घड़ा फोड़ दिहिन। हाँ, सब गगरी अड़ाई गए। अरे बेहुदा, गगरी नहीं अड़ाई गा, पानी अड़ाई गा। अच्छा, हाँ, पानी। जब गगरिया फूटे तो पानी अड़ाए गगरी। ये गगरी अड़ाई गए। लक्की यादव भैया, ए 50 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। या। ये ऋतिक यादव सराय नामो, 10 रुपए के सम्मान है। हे, अब बगलिए माहिल मामा के बेटवा अभई खड़ा रहा। हाँ, हाँ, हाँ। अभई। हाँ, खड़ा बाटे। अच्छा, खड़ा। हे, आय? तो माहिल मामा अपने बेटवा अभई से कहा थे हाँ, हाँ। कि बगीचा में ऊदल आए हैं। हाँ, हाँ। तनी जाए के उनके स्वागत करावा। हाँ। सुनते ही बड़ा अजीब काम कई डारे हैं। हाँ, हाँ, हाँ। आपन हिरना मार डारे। अरे राम राम, अरे राम। पनिहारिन के घड़ा भी फोड़ देहिन। अब 302 लागे। 302? तो हिरना मार डारे भाई। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, 302। हम यहाँ 76 लागे। नहीं भैया, सबके बस के नहीं ना। हाँ। लेकिन देखा कहना के बा। और इतना सुनते हैं भाई बाबूजी एकदम लाल पीयर होइ गए। हमारे गुस्सा में। हाँ, लेकिन कहना के बा। कैसे? हे मास्टर, अरे बतिया सुन माहिल के लाल। अरे बतिया सुन माहिल के लाल। अरे चढ़ गए घोड़ा पे तत्काल, लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना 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 लइके गए कटारी ढाल। एक, दो। अरे भाई, दो, ऊदल को तीन। अरे झरबे आज घमंड तुम्हारा, काहे हिरन हमारा मारा, बर जोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। बर जोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। बर जोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। अबही बगीचा में पहुँचे, ऊदल से कहा थे, ई बतावा। हाँ, हाँ। हमार हिरनवा काहे मार दिया? हाँ। ई बतावा कि पनिहारिन के तूने घड़ा क्यों फोड़ा? स्टॉप। अब इतना सुन के ऊदल एकदम लाल पीयर होइ गई। Stop, stop. तब ऊदल का करे तू भैया? हाँ, हाँ। अरे ऊदल सुनिया भाई के अरे कस के मार दिया एक लात, गिरगा जमीन टूटगा दाँतियो डगरिया ना, गिरगा जमीन टूटगा दाँतियो। डगरिया ना, गिरगा जमीन टूटगा दाँतियो डगरिया ना, गिरगा जमीन टूटगा दाँतियो। अरे गिरते घोड़े से सिर फूटा। अरे और हाथ दाहिना टूटा, ऊदल योद्धावन का कूटा, काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का कूटा। काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का कूटा, काफी देरिया ना, ऊदल है जो रावण का खूटा। ऊदल अभई के एक लात कस के मार देहे बाबूजी। हाँ, हाँ। अभई घोड़ा से नीचे गिर गए। हाँ। वही बगीचा में ऊदल अभई के बल भई लतियाए। हाँ, हाँ, हाँ। उनके दाहिना पैर और दाहिना हाथ तोड़ दिया। हाँ। उसके बाद में आपन शिकार लेहे वहाँ से। हाँ, चलता बने। लेकिन कहना क्या बात? कैसे? अरे तऊ के आपन लेहे शिकार, जाता अपने घर की वार, बेंदुल घोड़े पे कुमार के सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार के। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार। ए, सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार के, सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार के। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार। अरे माहिल मामा जब सुनी पाए। अरे ऊदल यदु उत्पात मचाए, उनके क्रोध बदन मा छाए, वही घरिया ना, उनके क्रोध बदन मा छाए। वही घरिया ना, उनके क्रोध बदन मा छाए, वही घरिया ना, उनके क्रोध बदन मा छाए। अरे आपन घोड़ी ले सजा के नगर महोबा पहुँचे जाके, ऊदल से कहते गुस्सा के रे या नरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के। या नरिया ना, ऊदल से कहते गुस्सा, या नरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के। अरे लिखते राम धीरज बैठाई। अरे मारो घर के सुना लड़ाई, माहिल ऊदल का बुलवाई, दई के गरिया ना, माहिल ऊदल का बुलवाई, दई के गरिया ना, माहिल ऊदल का बुलवाई, दई के गरिया ना, माहिल ऊदल का बुलवाई। ए भैया, हाँ। जब इतनी बतिया माहिल मामा सुनता है कि ऊदल हमरे बेटवा अभई के मार के चला गए, हाँ, हाँ। तब उनके रहाइश नहीं होती। भाई, कहाँ रहाइश हुई? माहिल राजा अपन घोड़ी सजाए ले नगर महोबा पहुंच गए। हाँ। और द्वार से आवाज लगाते हैं, माहिल ने कहा, "ए ऊदल, ए! जरा बाहर निकलो।" जब ऊदल बाहर आते हैं तो माहिल ने कहा, "ऊदल, ई बतावा, हाँ, हाँ। तू अपना का कहिया से वीर गिनावे लाग्या? हाँ, भाई। अगर वीर गिनावत हा, हाँ, हाँ, हाँ। तो हमारी बात ध्यान से सुनिए।" हाँ। कहना बा। कैसे? अरे अगर बहादुर बनते दोनों भाई जाई माड़वा। वाह! अरे अगर बहादुर बनते दोनों भाई जाई माड़वा, और बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़वा। बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़वा। बदला अपने बाप के लिया चुकाई जाई। चुकाई जाई माड़वा, चुकाई जाई माड़वा। बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़वा। बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़वा। अरे वीर कहाते हो दिखलाओ, अरे बल अपनी तलवारिया से। ओ लिया बाप कई दाव जाई के, अरे मारो गढ़वा करिया से। अरे असल पूत देवलाक तुम, अरे कहलाई जाई माड़वा। अरे असल पूत देवलाक तुम, अरे कहलाई जाई माड़वा। ओ कतनी ताकत बाई लिया अजमाई जाई माड़वा। और एक बालकृष्ण पांडे भैया की तरफ से 100 रुपए का सम्मान है, हार्दिक नमस्कार बा। माहिल ने कहा, "उदल, हाँ। अगर तुम वीर गिनाते हो, तो दोनों भाई जाई के माड़ो गढ़मा अपने बाप के बदला करिया और चंबे से ले ला।" वाह भैया, वाह। ए मास्टर। हाँ। लेकिन लिखत कहना के बा? कैसे? हौ बलि करिंगा बा जग जाहिर, केतना करी बरनिया हो। अरे जब चलता धरती के ऊपर डगमग होई धरनिया हो। अरे जब देखबा त धोती जाए, अरे ढिलाई जाई माड़ो मा। अरे जब देखबा त धोती जाए, अरे ढिलाई जाई माड़ो मा। ओ केस जनमा विजय ध्वजा फहराई जाई माड़ो मा। फहराई जाई। और बड़े बड़े बलवान बन गए उसके आगे बिल्ली हो। और सात बार उसने चहकर लुटवाई लिया है दिल्ली हो। और लइगा महोबा से सामान, अरे उठाई जाई माड़ो मा। लइगा महोबा से सामान, अरे उठाई जाई माड़ो मा। और अपने कोषागार में दिया भराई जाई माड़ो मा। धराई, ए, धराई जाई माड़ो मा, धराई जाई माड़ो मा। अपने कोषागार में भराई जाई माड़ो मा, अपने कोषागार में भराई जाई माड़ो मा। माहिल ने कहा, उदल, हाँ। सात बार उसने दिल्ली को लुटवाया था। वाह। और सात ही बार तुम्हारा नगर महोबा लूटा गया था। वाह। तुम्हारे महोबा से ढेर सारा सामान लेकर गया है। वाह। अगर बड़ा वीर हुआ तो जाए के माड़ो गढ़ मा करिया और चंबे से अपने बाप के बदला ले ला। वाह। और जौन जौन सामान तोरे महोबा से लेकर गया है, ओका जाए के वापस लेके आवा। वाह। ए भैया, लेकिन एक कहा कैसे बा? अरे पपिहा घोड़ा गज पज साबद लाखा रही पतुरिया हो। हार नौ लखा लइगा पहिरत रही तुअन महतरिया हो। अरे बाप क तेरे कोल्हू मा, अरे पेरवाई जाई माड़ो मा। बाप क तेरे कोल्हू मा, अरे पेरवाई जाई माड़ो मा। मूड़ काट बरगद मा दिया टंगाई जाई माड़ो मा। टंगाई जाई, ए, टंगाई जाई माड़ो मा, टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट के बरगद मा टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट के बरगद मा टंगाई जाई माड़ो मा। माहिल ने कहा, उदल। हाँ। अरे तुम्हारे महोबा में एक पपिया नाम का घोड़ा था, वहू के लइगा। वाह। और गज पज साबत नाम के एक हाथी रहे। हाथी रही कि हाथा? ये हाथी और हाथा का बा? नहीं, नहीं, निर्माता होत भाई। जैसे घोड़ी घोड़ा, छगड़ी छगड़ा, पड़िया पड़वा। अच्छा, पड़िया पड़वा। वैसे हाथी हाथा। हाथी और हाथा नहीं कहते। हैं? बाबूजी, हाथी और हथनी बोलते हैं। हाँ। हम जानी हाथी और हाथा। नहीं, हाथी जो है वो नर है, मादा को हथनी कहते हैं। हाँ। हाँ। और लाखा नाम के एक पतुरिया रहे, वहू के लइगा। अच्छा, अच्छा, अच्छा। पतुरिया जानत है? अब ये रंडी। हाँ। रंडी, रंडी। दादा से ज्यादा केहू जान नहीं सकत। काहे से दादा पहुंचा फकीर है। ये अपन पूरी उमरिया काट डाइन हुए। अच्छा, वही। हाँ, खुन्नक तलवा पे, वही बीचवा। जब हुआ खुन्नक तलवा पे कि यार गुना में? नहीं, नहीं, खुन्नक तलवा पे। वहाँ हार गए तो ही यहाँ, वहाँ है। अच्छा, लेकिन देखा बाबूजी, और तोहार महतारी रानी देवला, अरे वही देवली, हाँ, देवली। हार पहिरत रही। कटैया मा। और कहाँ पहिरा जात? नहीं, नहीं, करियो पहिरा जात। करिहइयाँ में पहला जान करधनी आए। हाँ, करधनी आए वो। हाँ, हाँ। तब ए, वहू के लइगा। वाह। और तोरे बाप के मुड़वा कटवाई के बरगद में टंगवाए रहे। वाह। और बाकी शरीरिया कोल्हू में पेरवाए दीन है। हाँ भैया। अगर बड़ा वीर हुआ तो अपने बाप के बदला माड़ो गढ़ में लैला। वाह, सही है। कि जंगल में हिरना मारे। हाँ, बहादुरी ना करता। तो पनिहारिन के घाटे पे गगरी फोरे। हाँ, कौनो बहादुरी ना किया। मारो तो लीलगाह मारो। बड़ा जानवर। अच्छा। हिरन छोट हुआ था। हाँ? हिरन छोटा होता है, हाँ। मगर दौड़े में दोनों चाल बराबर है। अच्छा, अच्छा। हे, हिरना मारे, गगरी फोरे, कौनो बहुत बड़ी बहादुरी नहीं ना। अगर वीर अपना के गिनावत है तो माड़ोगढ़ चला जा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कहना क्या बात? कैसे? और सही सही ऊदल हमने तुमको सब हाल बताया है। ओ बदला लिया अगर तू असली छत्री पूत कहाया है। अरे हिम्मत बाई के लेबा तुम, अरे दबाई जाई माड़ो मा। अरे हिम्मत बाई के लेबा तुम, अरे दबाई जाई माड़ो मा। और राम धीरज ने लिखा समरिया रखाई जाई माड़ो मा। ओ लिखा समरिया रथाई रही बताई सारद भवानी। ओ लिखा समरिया रथाई रही बताई सारद भवानी। ओ माहिल के बतिया सुन के जस लाग बदन मा सावधानी। ओ बदला लियब जरूरी ऊदल कठिन परनिया है ठानी। ओ करिया जम्बे कै सिर काटब माड़ोगढ़ की राजधानी। ओ किला तोड़ देबै माड़ो कै नाही बचिहै जिंदगानी। ओ किला तोड़ देबै माड़ो कै नाही बचिहै जिंदगानी। ओ करिया जम्बे कै सिर काटब माड़ोगढ़ की राजधानी। ओ इतना कहि के ऊदल जाके अंदर पहुंचा तूफानी। ओ राम धीरज कहा अपनी माता देवला से बोला बानी। खोला ज्ञान बेकारी बाटे आस अरे देवला के चरणों शरणाता, नयनों से आंसू बरसाता, अबहीं के जो सुन के आता। माता सही बाई कि सब झूठा। आई रे। ए भैया, हाँ। यार, जब इतनी बतिया माहिल मामा ऊदल से बतावत है, तो ऊदल के देहिया से लवर उधिराती बा। ए भैया, हाँ। ऊदल जाए के अपनी महतारी रानी देवला से पूछत है, माँ, हाँ, हाँ। मामा जौन बतिया बताइन है, हाँ, हाँ। ई सही बा कि झूठ बा? हाँ। ए मास्टर, हाँ भैया। लेकिन देखा बाबूजी, हाँ, हाँ। अब आगे कहना क्या बा? कैसे? अरे कहता है ऊदल मस्ताना, बाबा। माता सच्ची बात बताना, हमसे तनिको ना छिपाना। हो ताना माहिल के माता जी सही ना। और ताना माहिल के माता जी हमसे ना सही जाता हो, ताना माहिल के हमसे ना सही जाता महतारी हो। नगर महोबा किसने लूटा के ऐसा बल भारी हो। हार नौलखा गजपत साबत लाठा बहादुर प्यारी हो। मेरे पिता का बधन किया है के अत्याचारी। हो। इतना सुन के माता देवला कहने लगी बेचारी हो। केहू न लूटे नगर महोबा, माना बात हमारी हो। पेट दर्द से पिता तुम्हारे गइले स्वर्ग सिधारी हो। झूठी बतिया सुन माता के उठी बदन किलकारी हो। उदय सिंह कहते मैया ना जाना हम अनारी हो। अगर बतैबू ना अपने हृदय मा कटारी हो। देख चित ऊदल के माता नैन पाद में धारी हो। देख चित ऊदल के देवला मात नयन जल धारी हो। माता के बतिया सुन ऊदल के परनिया भारी हो। ओ चाहे सारी दुनिया मैया होई जाए एकवारी हो। करिया जम्बे का माड़ो मा मारब जाए कटारी हो। माता देवला कहती बेटा ऊदल पियगा भारी हो। गुरु साधु अउ चेला कहते दिहा सत संघारी हो। ए भैया, हाँ। जब ऊदल जिद्दियाइ गए तो माता जी को बताना ही पड़ गया। हाँ। अगर सही बतिया ना बतैबू ना, हाँ। हेलो, राजेंद्र प्रसाद यादव, स्कूल की पुरवा के पावन धरती से 100 रुपये सम्मान, ये आपके हाथ में उस्ताद बा। वाह। अगर आज हमसे सही बतिया ना बतैबू ना, हाँ। अपने कलेजा मा कटार मार के अपन जान दे देब। वाह। तो रानी देवला सोचती हैं कि ऊदल जान गए, तो कहेन बेटवा बतिया सही आए। हाँ, हाँ, हाँ। जौन बतिया मामा बताए बिल्कुल सच बा। हाँ, हाँ, हाँ। और हम भी अपना यानी आदेश तुमको देती हूँ हाँ। कि माड़ोगढ़ जाए के अपने पिताजी के बदला हाँ, चुकावा। करिया और जम्बे से बदला जरूर चुकाया। हाँ। मगर रानी देवला अपने बेटवा ऊदल के ललकारत है। कैसे? मगर कैसे ललकारत भैया? अरे दुधवा के हमरे तू लजिया बचाना हमार ललना। अरे दुधवा के हमरे तू लजिया बचाना, अरे हमार ललना। और रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। हमार ललना हो, हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। अरे दुश्मन से बदला तू लेना जरूरी। दुश्मन से बदला तू लेना जरूरी। दुश्मन से बदला तू लेना जरूरी। अरे आपन परनिया किहा बेटा पूरी। आपन परनिया किहा बेटा पूरी। आपन परनिया किहा बेटा पूरी। अरे चाहे परे आपन ये जीवन गवाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। हेलो, राधे श्याम कनौजिया, ये सराय नामों की धरती से 50 रुपए सम्मान है। वाह। हे मास्टर। हे। लेकिन रानी देवला और का कहा? कैसे? अरे मरि जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। होई जाए परनिया। होई जाए लाल तोर पूरी परनिया। होई जाए लाल तोर पूरी परनिया। अरे होए अमर तोहरो नाम बलिवाना। हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना हो, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। अरे मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। ओ होई जाए लाल तुअर पूरी बरनिया। होई जाए लाल तुअर पूरी बरनिया। होई जाए लाल तुअर पूरी बरनिया। अरे होए अमर तोहरो नाम बलिवाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना हो, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। हेलो, हेलो। और बालक राम की तरफ से भैया 100 रुपए सम्मान है। भैया को हार्दिक नमस्कार बा। रानी देवला कहिन, बेटवा ऊदल, अगर समर भूमि के मैदान में मरि जाबा, तो सारी दुनिया तोहार गुण गाए, तुम्हारा नाम अमर हो जाएगा। अगर यस मरि जाबा, तो न जाने। ये अइसन कुछ कइके मरा कि नाम तुम्हारा अमर हो जाए और मरने के बाद भी तुम्हारा नाम इतिहास में छप जाए। रानी देवला अपने बेटवा ऊदल का यही तरह समझावत है। ए भैया, मगर समझावत कैसे? अरे करना लड़ाई समरिया मा डटी के। करना लड़ाई समरिया मा डटी के। करना लड़ाई समरिया मा डटी के। अरे चंपे को बेटा पकड़ना झपटी के। चंपे को बेटा पकड़ना झपटी के। चंपे को बेटा पकड़ना झपटी के। अरे खंजर से करिया के मूड़ी उड़ाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना हो, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रानी देवला कहेन, बेटवा ऊदल, अगर समर भूमि के मैदान में पहुंच जाया, माड़ोगढ़ ना, तो चंबे का झपट के पकड़ा, और जो पकड़ पाए जाया, तो वही तलवरिया से मुड़वा तुरंत है काट दिया। हे, लेकिन कहना क्या बा? और काट शीश जह दिन तू हमका देखऊ। काट शीश जह दिन तू हमका देखइबा, काट शीश जह दिन तू हमका देखइबा। अरे कुंवर सुता वही दिना असली कहूँगा। वही दिना मोर सुता असली कहइबा, वही दिना मोर सुता असली कहइबा। अरे कहै राम धीरज ना बतिया भुलाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना हो, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रानी देवला कहेन, बेटवा उदल, हाँ। जौने दिन करिया और जम्बे के मुड़वा काट के ले आउबा, वाह। हमरे सामनवा रख देबा ना, वही दिन तुहका जान लेब कि हमार बेटवा असली उदल तुही हुआ। ए, आय? रानी देवला इसी तरह समझावत है, मगर कैसे? कैसे? हरि ऐसे माता जी उदल का समझावे ना, ऐसे माता जी उदल का समझावे ना, ऐसे माता जी उदल समझावे ना, ऐसे माता जी उदल का समझावे ना, ऐसे माता जी उदल का समझावे ना, ऐसे माता जी उदल का। समझावे ना, ऐसे माता जी उदल, समझावे ना, ऐसे माता जी उदल का। अरे बतिया सुन उदल बलवा, अरे आपन लटकाए कृपान, दियरी तनिक भरे के ज्वान ऊ लगावे ना, दियरी तनिक भरे के ज्वान ऊ लगावे ना, दियरी तनिक भरे के ज्वान ऊ लगावे ना, दियरी तनिक भरे के ज्वान। लगावे ना, दियरी तनिक भरे के ज्वान ऊ लगावे ना, दियरी तनिक भरे के ज्वान। लगावे ना, दियरी तनिक भरे के ज्वान ऊ लगावे ना, दियरी तनिक भरे के ज्वान। हेलो, सुरेंद्र निषाद, इस सराय नामों की धरती से 51 रुपये का सम्मान है, लेकिन एक आगे कहना क्या बा मास्टर? वाह है। अरे पहुंचा सिरसागढ़ नगरिया। अरे मलखे के लागी कचहरिया, जाके पहुंचा दियगा धरिया कर मिलावे ना, जाके पहुंचा दियगा कर मिलावे ना, जाके पहुंचा देगा धरिया कर मिलावे ना, जाके पहुंचा देगा धरिया। कर मिलावे ना, जाके पहुंचा देगा धरिया कर मिलावे ना, जाके पहुंचा देगा धरिया। कर मिलावे ना, जाके पहुंचा देगा धरिया। कर मिलावे ना, जाके पहुंचा देगा धरिया। और एक गजाधर की तरफ से भैया 101 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए मास्टर, हाँ। अब उदल पहुंच गए सिरसागढ़, अपने मौसी के यहाँ। बाबा। और अपने मलखान भैया के सामने। हाँ, हाँ। जो मलखान उदल के देखत है ना, हाँ, हाँ। तो उनका दौड़ के आसन पे बैठावत है। वाह। और हाल चाल पूछ रहे थे। वाह। अरे मलखे पूछ रहे कुशलाई। अरे उनका हृदय से लगाई, अपने गद्दी ऊपर भाई बैठाए ना, अपने गद्दी ऊपर भाई बैठाए ना, अपने गद्दी ऊपर भाई बैठाए ना, अपने गद्दी ऊपर बैठावे ना, अपने गद्दी ऊपर भाई बैठावे ना, अपने गद्दी ऊपर भाई। बैठावे ना, अपने गद्दी ऊपर भाई, बैठावे ना, अपने गद्दी ऊपर भाई। ए भैया, हाँ। मलखान उदल का अपने गद्दी के ऊपर बैठाए लेहिन बगल मा। हाँ, हाँ। और हाल चाल पूछत, भैया कैसन हाल बा? हाँ। तो उदल अपने भैया मलखान से बतावत है, हाँ, हाँ। लेकिन बतावत कैसे? कैसे? अरे उदल कहे सुना हे भैया। अरे हमरे दुख मा हुआ सहैया, आयन एक काम की तैया कहा जावे ना, आयन एक काम की तैया। कहा जावे ना, आयन एक काम की तैया, कहा जावे ना, आयन एक काम की तैया। कहा जावे ना, आयन एक काम की तैया, कहा जावे ना, आयन एक काम की तैया। कहा जावे ना, आयन एक काम की तैया, कहा जावे ना, आयन एक काम की तैया। उदल कहेन भैया मलखान, हाँ। हम तोहरे पास आवा ही एक बहुत बड़ी उम्मीद लेकर आए हैं। हाँ, हाँ, हाँ। मलखान कहेन भैया उदल बतावा। हाँ, का बात है? कौन सा ऐसी तुम्हारे ऊपर आफत आ गई? वाह। लेकिन ऊदल बता रहे हैं। कैसे? अरे हमरे बाप को करिया मारा। अरे वही दिन केहू न देहे सहारा, लूटा नगर महोबा सारा, सब बतावे ना, लूटा नगर महोबा सारा। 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 ए भैया, ऊदल कहिल, हमरे बाप का करिया और चंबे ने मारा था। वही दिन सहारा दिए वाला केहू ना रहा। ई बतिया आज हमका मालूम चली है। हाँ, हाँ, हाँ। ई बतिया माहिल मामा बताइत है। हाँ, हाँ। तो करिया और चंबे का अपने पिताजी के बदला लेक बा, तो हमरे साथे चले के पड़े। हाँ, हाँ, हाँ। माड़ोगढ़ चले के बा। ए भैया, लेकिन देखा कहना क्या बा? अरे पहिले कैद उन्हें करवाया। अरे तब कई कोल्हू मा पेरवाया, मूड़ी बरगद माई टंगाया, केहू बचावे ना, मूड़ी बरगद माई टंगाया। केहू बचावे ना, मूड़ी बरगद माई टंगाया। केहू बचावे ना, मूड़ी बरगद माई टंगाया। केहू बचावे ना, मूड़ी बरगद माई टंगाया, केहू बचावे ना, मूड़ी बरगद माई टंगाया। केहू बचावे ना, मूड़ी बरगद माई टंगाया। केहू बचावे ना, मूड़ी बरगद माई टंगाया। अरे करिया के झारब अभिमान। अरे ठाने बाटी परन महान, बदला पापी के मलखान, हम चुकावे ना, बदला पापी के मलखान। चुकावे ना, बदला पापी के मलखान, हम चुकावे ना, बदला पापी के मलखान। हेलो, सुग्रीव मौर्य, सराय नामू की धरती से 101 रुपए का सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार है। ऊदल ने कहा, भैया मलखान, तुम्हें हमरे सथवा चले के पड़े और पिताजी के बदला करिया और चंबे से चुकावे के बा। हाँ, हाँ, हाँ। हम बहुत बड़ी प्रतिज्ञा ठान लेहे हैं। वाह। लेकिन देखा, इतना सुन के मलखान भैया के हिम्मत, हाँ, हाँ। मलखान के हिम्मत घट गई। ओहो, टूट गई हिम्मत। हाँ भैया, और मलखान ने साफ साफ इनकार कर दिया। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कहना बा, कैसे? अरे दल बल लइके हुआ तैयार। अरे चलिए माड़ोगढ़ की वार, सुनिए नाही करा विचार, आगू आवे ना, नाही तनिको करा विचार। आगू आवे ना, तनिको नाही करा विचार। आगू आवे ना, तनिको नाही। ए, आगू आवे ना, तनिको नाही करा विचार। आगू आवे ना, नाही तनिको करा विचार। आगू आवे ना, नाही तनिको करा विचार। आगू आवे ना, नाही तनिको करा विचार। अरे सुन के उदय चंद के बात, अरे मलखे कई माथा चकरात, कहते सुना तनी हे भ्रात, तू डेरावे ना, कहते सुना तनी हे भ्रात, तू डेरावे ना, कहते सुना तनी हे भ्रात, तू डेरावे ना, कहते सुना तनी हे भ्रात। और सुनिए उस जोधा का हाल। और गरजै जब करिया भूपाल, नारी गर्भवती के लाल गिरी जावे ना, नारी गर्भवती के लाल गिरी जावे ना, नारी गर्भवती के लाल गिरी जावे ना, नारी गर्भवती के लाल। गिरी जावे ना, नारी गर्भवती के लाल गिरी जावे ना, नारी गर्भवती के लाल। गिरी जावे ना, नारी गर्भवती के लाल। गिरी जावे ना, नारी गर्भवती के लाल। अरे पार्वती का बड़ा पुजारी। अरे जेका जाने दुनिया सारी, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, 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 ओसे हिम्मत ना हमारी। मलखान भैया साफ साफ इनकार कइ दिहिन कि हमरे बस के बात नहीं ना। अगर तुहें जाए के बा त अकेले जा। हाँ, हाँ। करिया और जम्बे से हम ना लड़ पाउब। हाँ, हाँ। काहे से बहुत बड़ा वीर बा। हाँ, हाँ। अगर एक दाईं गरज दियत ना, हाँ, हाँ। तो धरती आसमान हिलत है। वाह। ए! हाँ? लेकिन कहना क्या बा? अरे ऊदल तब होई के निराश। अरे छोड़े मलखाने कई आस, पाड़ो घर के सुना लड़ाई। जान आवे ना पहुँचे कनका माँ के पास, दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास, दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास। दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास, दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास। दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास, दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास। अरे मारो गढ़ के सुना लड़ाई। ए भैया, हाँ। यहर जब ऊदल निराश होइ गए, हाँ, हाँ, हाँ। मलखान साफ साफ इनकार कइ दिहिन, तो ऊदल अपने मौसी कनका के पास पहुँच गए। हाँ, हाँ, हाँ। और मलखाना के आशा छोड़ दे। हाँ, हाँ, हाँ। और अपनी मौसी कनका से सारा बयान बता रहे हैं। हाँ, हाँ। ऊदल ने कहा, मौसी, हम माड़ोगढ़ जात ही अपने पिताजी के बदला चुकावे। वाह। और मलखान भैया के सहारा रहा। हाँ। मगर वनहू इनकार कइ दे। हाँ, जवाब दे दे। मलखान जवाब दे दे। हाँ, हाँ। बतावा हम केका लेके जाई? हे मास्टर, हाँ। लेकिन लिखा आगे कहना क्या बात? अरे लिखते राम धीरज भए। अरे मारो भय के सुना लड़ाई, भैया कड़ी कड़ी बैठाई के बनावे ना, भैया कड़ी कड़ी बैठाई के बनावे ना, भैया कड़े कड़े बैठाई। बनावे ना भैया कड़े कड़े बैठाए। बनावे ना भैया कड़ी कड़ी बैठाए के, बनावे ना भैया कड़ी कड़ी बैठाए। बनावे ना भैया कड़ी कड़ी बैठाए, बनावे ना भैया कड़ी कड़ी बैठाए। और कड़ी कड़ी बैठाई, सुनिए अब आगे के बतिया हो। ऊदल कनका माता से सब आपन कहाई बतिया हो। कैसे बदला लेई माई ऊपरा पड़ी बतिया हो। के साफ इनकार भाई मलखान रहे संगतिया हो। जब तक बदला ना लेबै ना चैन परे दिन रतिया हो। परन हमारी पूरी मैया अब होए के हो। तब कनका माता बोली ऊदल बांधा हिम्मतिया हो। मलखाने को अभी बुलाती बेटा यही सैतिया हो। कनका भेज दिही लावै का एक बांदी और हो। आइ गए बांदी सब मल के पूछ रहे कुशलतिया हो। कौने कारण हमें बुलायु दरसिया फाटे छतिया हो। राम धीरज कह माता बोली तुम करे कुल घतिया हो। ए भैया, जब कनका मौसी से ऊदल सारी हाल बतावे लागे, हाँ, हाँ। तो कनका मौसी ऊदल से कहन, "बेटवा घबरा जिन, मलखान को भी बुलाती हूँ, हाँ, हाँ। और तुम्हारे साथ में जाने के लिए उनसे अपील करूंगी।" वाह। और एक बांदी के भेज दिए मलखान के लावे बदे। वाह। और बांदी मलखान को बुला के कनका के पास लाती है। हाँ, हाँ, हाँ। जब मलखान आइ गए अपनी माता के पास, हाँ। मलखान कहिन, "मैया, काहे बदे बोलाई है?" हाँ, हाँ, हाँ। तो कनका ने कहा, "बेटा मलखान, हाँ। तो सिंह की कोख में सियार पैदा हो गया।" हाँ, हाँ, हाँ। ओए देखो। हम तो तुहका जानत रहन शेर। हाँ, बहुत बहादुर है तू। बहुत बड़ा वीर है तू, तो एकदम सियार निकल गया। वाह। ए भैया। हाँ, हाँ। लेकिन देखा कनका मौसी का समझावत है। कैसे? ए भैया, अरे आज से तुहरो हम नाही महतरिया हमरे ललना। अरे आज से तुहरो हम नाही महतरिया हमरे ललना। अरे मरि गा होत्या जन्म दई की भेड़िया हमरे ललना। मरि गा होत्या जन्म दई की भेड़िया हमरे ललना। मरि गा होत्या जन्म दई की भेड़िया हमरे, भेड़िया हमरे ललना, हो भेड़िया हमरे ललना। मरि गा होत्या जन्म दई की भेड़िया हमरे ललना। मरि गा होत्या जन्म दई की भेड़िया हमरे ललना। और करिया अचंभे से मलखाने काहे गया डराई हो। ऊदल के साथे न जाते तोर लहुरवा भाई हो। अरे काहे झूठै लटकाए, अरे कटरिया हमरे ललना। वाह। ओ हमरे कुल मा जनमे कुल कुदरिया हमरे ललना। हाँ, हमरे कुल मा जनमे कुदरिया हमरे ललना। हमरे कुल मा जनमे कुदरिया हमरे ललना। ए कुदरिया हमरे ललना, कुदरिया हमरे ललना। हमरे कुल मा जनमे कुदरिया हमरे ललना। हमरे कुल मा जनमे कुदरिया हमरे ललना। ये तो छोटका मौसिया हुआ। नमवा बताए तो मौसिया। उनके नौनों मौसिया है। अच्छा। हाँ भाई। मौसिया। हाँ। हे मौसिया की तरफ से 50 रुपए का सम्मान है। हमरा पसंद नहीं है तोहर मौसिया। लेकिन देखा कहना क्या बा? तोहर मौसिया तोसे शर्मात है। अच्छा। हाँ भाई, खिसिया। लेकिन कहना बा। कैसे? अरे हमरी कोखी जन्म लिहा तू, बुजदिल लाल कहाया है। अरे बेशरम शरम न आई, कुल मा दाग लगाया है। अरे हम ही जाबै ऊदल के, अरे संघरिया हमरे ललना। अरे हम ही जाबै ऊदल के, अरे संघरिया हमरे ललना। ओ करबै करिया अचंभे से संभरिया हमरे ललना। हाँ, करबै करिया अचंभे से संभरिया हमरे ललना। करबै करिया अचंभे से संभरिया हमरे ललना। संभरिया हमरे ललना। संभरिया हमरे ललना। करबै करिया अचंभे से संभरिया हमरे ललना। करबै करिया अचंभे से संभरिया हमरे ललना। अगर मलखान ऊदल के साथ तुम नहीं जाओगे, हाँ। तो ऊदल के साथ मैं जाऊंगी। हाँ। और करिया और अचंभे से मैं लड़ाई करूंगी। हाँ। अगर तुम्हारी हिम्मत नहीं बा, हाँ, तो हम जा। मैं जाऊंगी। हाँ, हाँ। लेकिन कहना क्या बा? कैसे? रे नालायक नीच, आग लग जाती तेरी जवानी में। और शर्मसार हो डूब के मर जा चुल्लू भर पानी में। अरे धरा कटारी, पहिरा हाथे अरे चुरिया हमरे ललना। अरे धरा कटारी, पहिरा हाथे अरे चुरिया हमरे ललना। और घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे ललना। घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे ललना। घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे ललना। मेहरिया हमरे ललना। मेहरिया हमरे ललना। घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे ललना। घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे ललना। और यही तरह अपने माता के मलखाने सुन के ताना, यही तरह अपने माता के मलखाने सुन के ताना। ऊदल के साथे महोबा को हुआ तुरंत रवाना। और जाए के पहुँचे आल्हा भैया के लग दोनों जवाना। और बदला लिया चला माड़ोगढ़, माड़ोगढ़ के दरमियाना। और बदला लिया चला बापे के माड़ोगढ़ के दरमियाना। और हाथ जोड़ प्रणाम किया आल्हा से, बोला मलखाना। ओ करिया जम्मे कैसन काटा, ऊदल कठिन परन ठाना। करिया जम्मे कैसन काटा, ऊदल कठिन परन ठाना। और इतना सुन के आल्हा बोले, काहे मलखे घबराना। ओ बड़ा बहादुर है करिया, बेकार काल से टकराना। ओ बड़ा बहादुर है करिया, बेकार काल से टकराना। राम धीरज कहे ओकरे हाथे परिहै जियरा गँवाना। ओ हो हो। ओ ताना माहिल के माता जी सहि ना जाए। अरे आल्हा की सुन करके बातें मलखे बहुत तरह समझाते, आखिर मा हामी भरवाते। हो जाते काला चाचा के संग तीनों भाई। अब आगे भैया हमके नंबर बा, कहे तो दो जने तैयार होके बैठा है। अब आगे नाच देखा और भैया हमके बिरहा सुना। धन्यवाद। कहे से